जो तब यहीं आपन बनाए खाई। हाँ, जा, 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 से बतिये बाटी, जाके हम काम करे। दूर, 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 दूर। चल, तब ऐसा दूर दूर रही, तोके मिल चुकल खाए। हाँ। इतनी गर्मी आई गे बा, बतावा। अबे तो मार्च ही चलत है, इतनी गर्मी पड़त है। एक तो हमार आदमी मर गया ना, कौनो काम का नाय बा, रोज पी के लुअट्ठर मतिन रहत है। एक तो हमार माई बाप ऐसन हमके गरीबे घरे में शादी करा दे, बेरोजगार के संगे में भेज दे। हम तो सोचे ना रहे कि अच्छा खासा, हम सोचे रहे सपना का का देखे रहे, रानी बन के रह दे, महारानी से नौकरानी वाला हमके मिल गया। बतावा, ई किस्मत हमार बाटे। बताए, जे हमरे घरे दुआरे आई, उ शरमाए जाए कि बताए इनके घर बाटे, इतना बढ़िया हम सौदा बनाए बैठी क्यों? का बताए, दूसरे दूसरे घरे जाए के हमें आपन घर बतावे के पड़त है। मरियौना आवत तो है बिगाड़ी, का जानी कहाँ से हमार किस्मत फूटी रही कि हम ऐसने घरे में पड़ गए। क्यों लौक तो ना बाटे, एक देवर नदी गाड़ा बा। ए भौजी, ई दे दे, ए भौजी, ई दे दे, भौजी के नाई के भौजिए के ले लेई। ए मर गए, उन्होंने हमारी जिंदगी नाश कर दिया है। हमरे ई ना समझ में आवत हमारी घरे में कैसे बिया होई गए। हमरे किस्मत में ये कुल लिखा रहा। इतना बढ़िया हम बताओ, भगवान का रोज पूजा पाठ करी थे, आय ऐसन किस्मत हमार लिख देन कि हम झोपड़पट्टी में आए के पड़ी भाई। हे भगवान, आवा नदी गाड़ू, तू कहाँ बाया, देख दिखात ना है, आवा तोहरा चश्मोए पकड़ के तोड़ी थे। तोहे आना ना बना दे ना तो हमार नाम ना मराठीन भौजी। बम्बई से इतनी सुंदर बन के आए रे, बतावा, इतना बढ़िया सौदा बनाए, क्यों ना बैठा हुआ है हमरे? हमें तो लागत है जब पैसा वाले वो हमरे के लिए सौदा ना बनाए हुई है। ठीक हो जाई अपन, ई दुख भरी कहानी के के बताई? सोचे थे कोनो लौंडा से पटी आई, लेकिन लौंडो हमके ना पूछत हन। देवरवा साला बौना बाटे ना, तू ही से पटी आई थे। का बताई? का यार, का करी यार, कौनो काम साम मिलत ना है। एक तो बाबू शादी ब्याह करा देना, दिमाग खराब कहीं ना, न कौनो और काम। धीरज भाई, नमस्कार। नमस्कार भाई। कहाँ घूमत हउआ? का करी यार, हम अपने बाऊ से परेशान हो गए यार। बाऊ मने कैली, बाऊ ई उम्र में भाई शादी ब्याह ना करावा। अरे का भल, सदिया हो गई लोग सही। अरे यार, कौनो लाइन पाइन से रहा तो ठीक हो, जब हम आपन खर्चा न देख पाई, एक हमार भाई बाटे, अरे ओकर खर्चा न देख पाई। सर तुहां लगवैले रहने बसिया कंडक्टर में, का भल, कहन छोड़ देना? 2-3 दिन में वहूँ से हटा देना। बात ई रहे, तो मैं जाना था दो चार ठे लुहेड़ा सोहेड़ा रहने। अरे बस, ये तो मार हबे करिए लुहेड़ा। भाई देखा, ओमे छेड़ा छाड़ा वाला कुल करता है, वही में बोल देली सारे, तो बसिया वाला मार भगा देले सरवा। का करबा, ना बर्दाश्त होला जब केहू केहू बोले लाते। चला, का करबा? एक ते कौनो काम धाम ना, काम धंधा कोनो कुछ मिलत ना है, मलकिनिया ते और शहर के आइल है, रोज सरवा नौटंकी एक एक के करेला, कहीं स्प्राइट ले ले आवा, माजा ले ले आवा। छोड़ा, अब चार दिन काम करबा फरिया जी, हम काम पे लगा देते, जहाँ हम कमवा करी ले खेतवा में ठेकेदरवा एकदम एक नंबर के हो, महीना महीना के पैसा देला एकदम ठीक ठाक से, पानी खाना कुल बेका दे। कौन कमवा भैया? खेती हम करीला। खेती, अबे 2-4 दिन वो करेबा फिर छोड़ा नहीं, दे। हम रहत तोर साथे नहीं, कोनो दिक्कत होई हम बतिया लेब। चला बतिया चला, यहीं खड़ा हुआ, छावा घाम लगत ह। का करबा आई भगवान। देखा, तुहे बस खाली जब समय समय जब आई मलिकवा, अच्छे से काम करे, ओकरे बाद 2-4 मिनट के हर बार रेस्ट ले लेबा, कोनो दिक्कत न रही। कोनो दिक्कत होई, हम हई न, चला। चला तू एक तो छोटका भाई बाटे, ओहो के पढ़ाई लिखाई में फीस देवे का, मास्टर काल ओके स्कूले से निकाल देल रहा है। देखा, व्यवस्था कर दे दा, पढ़ ली सही है, एक दिन तोरे नाम रोशन करी। चला घरे, चला, चला, ठीक है। चला भैया, ठीक है, बहने मिला तो राम चला। राम। ठीक भैया, ठीक। जिंदगी एकदम खराब होइ गया बा। बेरा बेर सनलाइट और बढ़ा जात बाटे, मेकअप कुल वैसे ढल होइ गया बाटे। एको भौजी, ए! पैसा हो ना, काव करब हम? ए भौजी। का हो गए भौजी, भौजी करतिया? अरे, काहे इतना गुस्सान हो? का करी, तोहर आरती उतारी? दिमाग खराब करे है। बैठी आई? नहीं, हमरे गोदी में बैठिया। हाँ, बैठ, बैठी। नदी गाड़ा। दिमाग खराब बाटे, हमार बहुत ज्यादा अपसेट बाटे मूड। बैठा यहीं बगले। का भाई, कुछ भैया का? हाँ, एक लड़का पैदा बा, एक लड़की पैदा बा, खिलौबा? हाँ, त खिलाई, मजा आई। जा नदी गाड़ू, कमाए के उमर में तू लइका खेलौबा, तोहार जिंदगी नशे बाटे। का भाई, खाना उना बाटे का? हाँ, बनाए है ना, पूड़ी बनाए है, कचौड़ी बनाए है, पनीर सब्जी बनाए है, पुलाव बनाए है, इतना इतना तोहे भी ना कुल बने के रखे, जा खाए ले, चूल्हा में बाटे चार चूरी बहुरा, जा खाए ले। गाड़ू, खाना ना बने के रखे हो कि ना आए? तोरे भैया के थोला है, न कमाए में ठीक है, एक तो गोबर गैस बाटे, एक तो कुछ न पढ़े के न लिखे के। गांधी जैसे शकल लेके हमरे संगे आई गन बिया कई के। अरे ओन का कहत, अरे हम हईले ना। अरे तू ता ठीक से अबे खड़ा ना होए पावा, तू चला खाना बनावे। अरे तो ओकर बात छोड़ा। जाथी अब हम जाथी कमावे लेके आइब जानू, त दुनो जनी एक थारी देखा तो तू गिर उर जिन जाया, कमाए के चक्कर में तोहे केउ गिरा देस त होई है। अरे अब हम्मे का? तोहे तो सबे गिरावत है। कुछ कहलू का भौजी? नहीं, कहत रहे कि तू आज बड़े निक लागत है। अच्छा। कहाँ जात है? कोनो माल वाल पटावे जात है ना, नया कपड़ा निकाल के, एको सीट कपड़ा में देबो ना, बताए देते। बस इतना सूट दवा दू बस। एको सीट नहीं, एक झापड़ देबे। कैसो कैसो तो ता भाई जाए के बेचारा कमात अटे, शर्म ना लागत कि हमार भाई इतना जाए के धूपे खटत अटे इतना गर्मी में, आए, और तू नया नया कपड़ा पहनत हिया। अब इतना चिल्लात हऊ ना, तब जा ले देखो, हम इतना पैसा लेके आइब, इतना। इतना पैसा कब मुँह देखे होबा? हाँ, इतना पैसा लाइब हम। 10 रुपया का औकात है ना, इतना पैसा लिए हैं। ढंग से तो अपने गोड़े पे खड़ा ना हो पौते, हमें चला हन इतना पैसा लिया के देवे बिना। घामे में सरवा काम कइ कइ थकाई आई जात है, ई त घरे में खाली मेकअपवे करे के चक्कर में पड़ल रहेले। यश की मम्मी हो, कहाँ चली गई? यश की मम्मी, बैग तू घरा में का करत हो? अब घरे के आई जाए त बल लौट के जाई ना। नाही, तोहे बिना ना आलू पूरी पोवत रहे। हम भतरा आई तो क्या आलू पूरी मुँह में ठोल देबे, खाई ले पेट जा लेके आवा, तब खाई ले, तब जाई कामे पे जाई। नदी गाड़ू मरे ना है, पपियऊ शर्म लागत अटे। घरे में न दाल बन, न नून बन, न चीनी बन, न चाय पत्ती बन, का बनाई? हम मुँह। अब भाई कलिया कमवा पे गल लाली, सामान भरे इतनी जल्दी कुल खत्म हो गया। अरे माई, 5000 रुपया मुँह देखे ह कबो जीवन में? आय, हमें देखा, हमें। तोहे पता नहीं कैसे तोरे पल्ले पड़ गए, भगवान से मनावा कि इतनी सुंदर मेहरारू तोरे जीवन में आई गई बाटे, आय। पता नहीं कौन किस्मत हमार रही। जो जवन सुखा भूखा नमक रोटी हो लेके आओ, हम खाए के कुछ नहीं बाटे, ना हम खाए हैं, ना मा देवरवा खाए बाटे। जल्दी जा, कुछ लेके आवा। एक से तोहार भाई बाटे, कोनो काम बनाए दे। हे भौजी, का बनाए हो? हे भौजी, छिनरत हइये बाटे, नदी गड़ाए के हमरा लेके सटा रहत है दिन रात। काहे ओके उल्टा सीधा बोले? अबहिन ओकर लिखे पढ़े के उमर है, त बिगाड़ी नहीं भी ओके। हम बिगाड़ब? हम बिगाड़ब, नदी गाड़ू? बाटा चिमिरकी बारे में इतने बड़े खाया, मारा बे पड़ा का जागीर बना रहे हैं, समझा? आ है हमसे बोले। चिमिरखी, चिमिरखी कह, कह के ही हमरे भाई के चक्कर में पड़त हियो। का बोला? अबहिन ओकर पढ़े लिखे के उमर है, ओके पैसा कौड़ी मांगल करत, कत्तो कत्तो से लिया के एडजस्ट कइ दे दे। तू मनी ऑर्डर जन हमके दे है, 10-10 लाख रुपया गड्डी जन धरे है, उही में से निकाल के ले बच्चे ले जो, जो तू अपन जिंदगी जी ले नदी गाड़ू, ले तोका भईवा दे ताटे हमार भतरा। अगर हम तोके इतना कुल देहली ना, त कुल कहाँ से पहिन के त इतना सौदा सजा के बैठे ली? हैं? दूसर भतार पटाए है, वही दे ताटे। वही से मांग के दे दे, हमार घर पढ़ ले, फिर हम तोके लिया के दे दे। ई नदी गाड़ हमरे पर शक करत। हमार जिंदगी खराब हो गया। रोवा धोवा जिन, समझ में आयल, जा जवन हो लेके आवा, खा ले जाई। और भैया के देखे वाली, तब तो काम देखले बाटे ना, वो नहीं कहीं जाती करब सेठ की। मेकअप वो तो ना उतर गए। नदी गाड़ तोरे चक्कर में हमार वो दुश्वार हो जाता टे। तो मत रो ना, इतना मेकअप सौदा सजा के बैठे ली त लवंडन के चक्कर में खाली। अब नाय पटी रे, अब पटा, पूरे गाँव से पटा, चलते पटाई अब, सबसे पटा। पट जो, हमसे का मतलब, पट जा भी, पट जा। अगर कोनो पटाव ले है तो कम से कम पैसवा तो आई घरा में, पैसा मांग के लिए, पैसा वसूल लेवल कर। अरे वाह, तोरे नइया भतार हमें पूरे जीवन दुश्मन के ना मिले हमरे। खाए के तोर खर्चा निकल जाई, तोके पहिने ओढ़े के खर्चा निकल जाई, काने में के अप्पल चप्पल जूरा बक्कल पता न का का कुल ताम झाम होला लड़की के जनते बाटी। हाँ, ई तो सही का। तब पटियाई हम दूसरे से? सबसे ना, एक दुइ मिलन से। एक दुइ मिलन से पटियाई? बस, हाँ। हाँ, तुम्हारे तो निक भतार भया ना कि नदी गाड़ू मन ते करता चप्पल उठाए तेरे मुँह मारी चार चप्पल। शर्म नाहीं लागत अटे हम दूसरे से पटियाई, आए? या तू बिया करे, या सात जन्म का हमसे वचन ले आ, आए? तोरे लाज शरम ना बटे, जाए चुल्लू भर पानी में तोहे डूब के मर जाए के चाही। ऐसन मन से डूब के ना मर जाए के चाही। जे अपने मेहरारू एक कह के जो पटियो, पैसा के नाते मरियो ना। कुछ गलत कह देली का तो? नहीं, तू तो इतना बढ़िया किया कि तोहे बिना अवसानी में ये पूजा काल सुनत। तोहे खातिर अवसानी में ये पूजा हम रखत। अवसानी में पूजा रखा जाती है, अब तो कहा दे एको रुपयो ना बाटे। पैसवा कहाँ से आई पूजवा करे अभी तो? कैसन पापा झगड़ा कैले हो? देख ले, यह कुल देख के समझ उमझ में ना आवा। आइए, लौंडिया बाज कह के आइए नदी गाड़ा। सवेरे से खाना ना खाए कि ना? हाँ, हम खाए भाई। हैं? का का खाए रहे? का बना रहे? जो देख अगर होत वह हम के लिए हम खाए जाए, एक सुनने का। खो हमार किरिया। एकर किरिया खो, अबे हमें जिए का। किरिया भाई ना, अथुआ बस खाली कुछ ना खाए, बस खाली वह अथुआ नमक रोटी खाए के वह देख, तोहार बेटवा लुबुर लुबुर करत आटे, मतलब कत्तो डकैती मार के आए बा। अगर हम मर जाब, हमार किरिया खियावत, अगर हम मर जाब तो तोके के देखी? हमके बाटे पूरा गउँवा देख लेई। तो गउँवा के चक्कर में परेशान रहे कि गउँवा के चक्कर में? गउँवा के चक्कर में परेशान न रहत, गउँवा वाले हमके लिया के देत, तू नदी गड़ू को बता जे कहा तो कि जो पट गयो, आए, तू हमार मनसेधू आया, कहलाए ना आए बाटे। कत्तो मुँह दिखाला नाहीं बाटे, हम तो समाज में डोले सकी, तू तो कत्तो ना डोल सकता। अच्छा होए तो जो कुछ लिया महारानी, हम खाए ले जाए, समय ज्यादा महारानी, महारानी कही के तो आज नौकरानी वाला घर लिया के दे दिया, आए? हमें तो रोज कहत रहे, "हमार रानी, तोहे बिना हई बनवाई, हमार रानी, तोहे बिना हऊ रखे, हमार रानी, तोहे राजमहल पर बैठा, रानी, नौकरानी पोछा मारे बैठी है।" तहूँ तो कौनो काम ना करेली। जब गल है ना हमार बाबू देखा तो तोर माई कहनी कि हमार बिटिया खाना से लेके कपड़ा लत्ता तक कुल से कुल धोई। और तोके लिया के अइली तो तै घरे देखे अगर तै चाहती। बात बताई, करतब बनावत हाथे तोहे लिए रही, हाथे का तोहे जहाँ कहबा वहाँ लिए रही, 24 घंटा। लेकिन ता करतब ऐसे बिगड़ा बा तो तोहे पैरे के तरे रखे के पड़त है। तो चाहती झाला साला मार देती, 4 दिन में दीपावली आवे वाला है। झोपड़पट्टिया में कौन झाला मारे भाई? अरे तो जवन देख, जवन चीज रहा है, चाहे फटा है कपड़ा रहा, लेकिन ओके साफ करके पहने के चाहिए। साफ करके अगर तो यही के साफ कर देती, अगर साफ कर लेती तो अगर थोड़ा बहुत साफ देखा ने, हम मिस्त्री उस्त्री बोलाए, कलर पेंट करवा दे, 4 दिन बाद दीपावली आई जाना थी। एक लड़का ना हुआ, यहू के कुछ खर्चा बर्चा दीपावली है, देखा तोरे बाप ना मला पी हुई क्या है। अब दीपावली बतावा नवंबर दिसंबर में रहता, और अबे चला था मार्च गर्मी, अबे नवरात्र भी ना आए बा, इनके दीपावली आई है। आए, इनके समझ आवत आटे का बोलत हैं? तो मर्दवा बुढ़ात हन, खुदे इनके कुछ शौक ना, मर्दवा नहीं तो बात करते हैं। तै यार, तै काहे अपने मम्मी के पास लेके ना चलल कर? ना तो करिया हमार बेटवा बाटे। कोनो 4 महीना के घर साफ करे में लगी। ए नाती कर, तोहे कोनो शौक बाटे? देखा, या, हिल ना आवत है। इनके कैसे हम हैंडल करे ओबे रतिया में, बतावा? हैंडल वैंडल वाला लड़के के सामने बात मत कइल कर। उहो अब आज के बिगड़ जाई तो उहो ये सब काम करे लगी। तोहे कोनो शंका है हमार बेटवा ना, तो चला डीएनए टेस्ट करावे, जल्दी से चला। देख जवन हो नून रोटी लिया, खाई ली, खाई ली, नहीं हम जाई। बाहरे रहा तबो कच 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 तोने सुने खोला, अंदर रहा, घरे आवा तबो कच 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 सुने खोला। अगर हो तो लिया, नहीं तो हम यहाँ से जाती, समझ में आया? बहुत निक करता ना क्या, जो कच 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 ना करी, जा, जा के कत्तो खाई ले। जो तब यहीं आपन बनाए खाई। हाँ, जा, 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 बतिये बाटे, जाते हम काम करे। दूर, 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 दूर। चल, तब ऐसे दूर दूर रही, तो क्या मिल चुका है खाए? हाँ, जा, हमें ना चाहिए। जो अब मिल चुका है। ए बेटवा, तू ही हमार सहारा है बुढ़ाई जाए में ना। देखा मम्मी, तब उनके ओर से ना बोलते, पापा तोरे ओर से बोलत रहे। हाँ? हाँ। तू हमार लाडला बेटवा है, तू ही हमार बुढ़ाई सहारा बना। अब हम मान ला जवान है, जब बुढ़ाई जब तू हमार सहारा बना, तू ही हमें कमाई खियाया ना। ठीक बा, चला तब हम सबे चली घरे में। तब कोनो मिला देखी कही देखा का महतारी बेटवा बतियात है। ला, तो कहत रहे कुछ न गवा गइले, देखा जौन कमैली तौन लेके अइली ना, चला दोनों जन बैठ के खावा जाए। ई का लिया है यार? देखा। 5-5 रुपया के चीज जेमन हवा हम ही खुदे भर देई, फूंक मार के। अरे, हवा ना, पूरा भरल बाटे। का? अरे, देखा पहले खोल। एके तो हमहू भर के खाए सकी थे। एके तो कुछ ना भराई, एसे तो कुछ ना भराई। अब बतावा। ये कहा कहत रहे, इतना पैसा लेके आए, कहाँ गया था पैसवा? ये 5-5 रुपया के दू ठो चिप्स ले आया है, 10 रुपया का। अरे, हमें तो नौकरी अपना रखा था नहीं। पहले लाए के खा। हे भगवान, हम काव करी? हे गोलू, तू हमार दुलरका देवर है यार। और अभी ससुर पटावे पड़ी। कोनो बात तो का? हाँ, कोनो बात नहीं, बहुत कुछ बात बा। बताओ ना। तो एक बात बताई, तू हमके ना बहुत सुंदर लागत है। तहूँ बहुत सुंदर लागत है। हाँ, तो तेरे भैया का करी, मार दे का? अरे, जाए दो, मैं हटा दे बस कुछ ना। No, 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 no. हटा देबे? तो तू कुछ व्यवस्था करा। हाँ, चलो। तब हम तोसे पटी आई। हाँ। नदी गाड़ू नहीं त मारे बे पड़ाका, दिमाग सही हो जाए, पटा चला आराम से। किलनी भरे कान चला, इतनी बड़ी खाएन, चला है इतना बड़ा माल पटावे। देखे अपन शकल, आए? चला है ना, मैं क्या भौजी, तू भैया के मार के हटाए दे रस्ते से, तू हमसे पटिया। करतब बनावा, आए, शरम नाहीं लागत है भौजाई से पटउबा? हम तो इतना ले चली आइली। वो तो हमहू खरीद सकित है। इतना हमहू पैसा रखे भाई चोराए चोराए के। डकैती हम तोरे भैया के जेब में मिस करे है, तब आज इतना बनी ठनी है। लगा तो तब हमारे जीवन से पैसो गायब होला। तोरे जेब में सब तू तो कमाते ना रहते, कहाँ से तोहार चोराई? अरे भैया हमें देने लगा तबे तू हमारे जेब से निकाल लू, हाँ। तोहरे जेबे में से नाहीं डकैती मारी, तोहरे भैया के जेबे में से भले डकैती मार देते। जा और कमाओ, पैसा इतना इतना ले आवत, तब तोसे पटब, नहीं ना पटब। चलो तब जात है फिर। हाँ, जा। का वैसे एक बात कही, बहुत सुंदर बाटे हमार देवरा, हमें भी ना कुरकुरे लियाए बा। का करी, कुछ समझी ना आवता। एके हम ना रखब, बाद में एके राती में सपना देख देख के खाब, ऐसे चीखब बस चाटत की। का हो, मम्मी, ई का ले ली? हैं? ई दूसरे बेटवा बिटिया। हाँ, आवा, आवा, लइ लो, ई दूसरे के बा, हमार नाहीं बा। तो बोलावा कि कौनो लेके जाए, तो काहे के तू लेके बैठल है? अब आई तो दे देबे ना, तुहे का इतना फिकर होता है? ललचा जिन, देखा, थूक जिन बहाई दिया, लार बहाताटे। काव देखत हिया, वहाँ जिन देखा। ना देखत हूँ। जे बेचारा खाई, ऊ पेटे झरे लागी, कुल्ला करे लागी 10 बार, पेट झरे लागी ओकर, इतना ध्यान से तू देखत हिया। का करत हिया घरा में? कुछ ना, बैठे रहे हैं। बैठे बे करबा, जिंदगी भर तू बैठा रहा, पढ़े लिखे के नाहीं बाटे, पढ़ लिख के का करबा? वही बापे के नहीं है, इनके घरे कतो, उनके घरे कतो, उनके घरे लुलुआत बिया कुकुरन मतिन। पढ़ लिखे के कुछ नाहीं बरे बा ना, पढ़ लिख ले, मम्मी बिना सपना देखी, मम्मी के एक महल बनाई के देवे के बाटे। अब अपने बिना लौंडिया एक बढ़िया पटाई, ओके बियाह कइके अपने मम्मी बिना लियाई, सेवा पानी करे नाही, बैठा रहबे। ऐसे बैठ के इतना टीवी देखी है, नदी गाड़ू मर गई। हम काव कही भगवान, हमरे किस्मतिया में काव तू ऐसे, कवन ऐसन हम का पाप करे रहे जौन तू इन्हें हमरे बीच में भेज दिया। हे अम्मा, ओकरे बाद। अरे हे मरियाउनु, हट, हट, वो दूसरे का बात है। हमके दे, अरे, अरे, देखा नदी गाड़ा में भागी गया। अरे भगवान, अब काव करी हम? कैसे तो हमार दुलरका देवर हमके लियाइ के देहे रहा। एके हम एक साल जोगाई के रखब, चाट चाट के खाबे। ओके नदी गाड़ा काम कमा, नहीं तब तोसे न पटब। वैसे वो बहुत सुंदर बाटे। आवत दा, आवत दा, तोहार हम एको करम न छोड़ब, तू लइके कैसे भागी है। कमवा त करत हन कुल, अकेले हव। आयो रे माँ। कैसन हमें घाम लगत हौ। करे हे रे हे, ई बताओ मालिक हमें तय की रे? समझ गए? No, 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 no. अरे तो घाम लगत है, देखन ना हुआ। हता अपना लगा ले। आयो रे माँ। और कुर्सिया हमार। अरे, ए, का हुए? मालिक हुए कि सेठ हुए? No, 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 no. तोस। करे थूक के बैठी बे हमें। बैठे खोए, बैठे लग, सब मार दे, बस। अरे, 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 अरे। आयो रे माँ। करे, ये का करत हुए? उठा के लगा, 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 लगाओ। अच्छा रे, तै तो बहुत नीक है, लगा, लगा, लगा। आयो रे माँ। का करबा, हरामी सारे फिर रखे खोलाए का बैठे। छतवा लगाओ। अरे, घाम लगा तो। का बच्ची गोकुल? अरे मालिक बाबू, माई बाबू है हमार मालिक। इस रात में। और आज अकेला हुआ का? का करी मालिक, आज अकेले आई गिली, का करी, बस यह कि उन्हें अइबा ना कहीं ना। अरे यार, सारे पगार पूरी चाहे ले, यहाँ लेट कई के। का करी मालिक, हम वफादार ही जनते हैं, अच्छा, इतना दिन चला, से आपके ठीक काम हुआ। करते चला, हैं। तोहार पगार बढ़ा दे। हाँ मालिक, बस। जिगरवा कहाँ हो? जिगरवा, अरे मालिक, वो आज एक मिनट मार दिए हमने पड़ोसी के। अच्छा, खून कर दिए ना। अरे बाप रे बाप। पुलिस उठाई ले गई। अच्छा, अच्छा। हाँ। चला, ठीक। जिगरवा अपने भैवा के भेजे के कहले रहा, हाँ, हाँ, हाँ। ओका भैवा आइबा ना किएस मालिक। ई का रे? ई का रे? ठीक मालिक, हम अपन काम करी। हाँ, काम करा। ठीक मालिक। धीरज अबहिन ना आइलन, बतावा ले, पगार सबके चाही। करे हे? खड़ा रह सारे। अरे, जैसे मिर्गी आवेले। अपन मालिक, मालिक। खुश रहा, खुश रहा। का भाई, ई टाइम हो? अरे मालिक, का बताई, अब जिगर के जानते बाटा। हाँ, हाँ, सुनली तो। हाँ, हाँ, सुनली तो, गोकुल बतैलन उनके बारे में। लाए, वहीं हम चली गई उनके साथे। तो तू का करबा, उनका जमानत करा लेबा? हाँ, पैसा हमसे लेबा, जमानत तू उनकर कराए देबा जाके। मालिक, बात सुना। हमसे खबर देबा ने यार। हाँ, तब आवता रहली, तोहरे के आवत रहली, लेकिन अब गाँव पुर के रहने कुछ जाना था मालिक। चला ठीक हउआ, काम तई गौर करा भाई लोगन मेहनत से, समझला? ठीक मालिक। हाँ, ई यार हमार पियून ने एकर लगत है, एकर सस्पेंड कराए दी का एके साले के? कराए दा, ई तो सरवा अपने झूल का करी, लेकिन ई सरकार हमरी केने के भेजले हो ना, दिक्कत ई हो। चला ठीक हो मालिक, तो हम अपन हाँ, हाँ, लगा देखा, गोकुल कुल कह देहले ना आधा बार के, तोहन लोगन करा फटाफट ते। करा। हे देखे, गाँव सर छाता लगा था। करे सारे घाम हमें लगत है, का करे लगइले है, समझ में ना आवत। लेकिन मारब एक लाफा खींच के अब्बे काने के नीचे। ऐसे रहो, ऐसे, ऐसे। एक सेठे के संगे खड़ा हुए। ये के सारा कनी का सरकार समझ के हमार पियून बनाए देले। का भाई? ओ मालिक। अरे कुछ पानी सानी नहीं आई? पानी? अरे राजू, अइला रहा तब ले पानी? अब उतना घामे में से चल के अइली। अरे मालिक, हाँ, पानी वानी मंगा दे। अरे यार, भेली ओली महंगी होई गई, समझत ना हुआ। अच्छा। अब्बे चला, 5 रुपया दे दे, चॉकलेट आई, खा के पानी पी ले जा। ठीक, मालिक। और सुरती उरती बनावे जिन बैठा, हमें दे दिया, हम बनाए ले। ठीक, ठीक। अरे, थोड़ा सा गुलाब जामुनिया दे देता ने के। 12 ससुर एक है। मालिक, थोड़ा सा खाली। तो अपन हेलो मालिक। करबे खराब हो जाए। थोड़ा सा खाली बना ले। नहीं, दे, हम बनाए सुरती, तूने काम करा। बस, करे। मालिक, हो ही गया। तै सारे गाँव से रहो, जे आई सोची कि सेठ ये हो, मालिक ई सरवा नौकर हो। गाँव से रहो। चल, चल, चल सारे। करे मिर्गी उर्गी आवत ही का रे? गाँव से रहो। हमने काम उम कर अरे तो गाँव से रहो। एक तो सारे ही मनाई। ठीक है रे? हे भगवान, ई का बताई? डीएम साहब के कहले रहली कि हमरी केने के मत भेजा, ऐसन पियून नहीं चाहिए, लेकिन कहले नहीं, तू संभाल लेबा ओके। अरे गाँव से लगाओ, सीधे उल्टे हो। भगवान के ना छाँव देवे खाओ, हम्मे दे छाँव। अरे साले गाँव से रहो। अरे तो मन कहत खियो खियो फोड़ दे, हट। कह यार, ए। अरे मालिक, ओके हटाई में कुर्सिया तबे ना। हाँ, हाँ। छिलब। मारो ससुर एक, गाँव से रहो साले। गाँव से रहो, ऐसे, ऐसे रहो, ऐसे मालिक संगे कैसे रह जाला। हाँ। करे पीले उले तो आए का? अरे, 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 का करत है रे? अरे, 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 ये का रे? मालिक उठाओ, अरे, अरे। उठाओ, मालिक उठाओ। अरे, अरे, अरे यार, अरे मालिक। अरे, रुका, याद बात ना आवत, का दही चिपकत है। अरे मालिक, बैठा, बैठा मालिक, बैठा। का भइल? बैठा। अरे देख तो रे, मेहररुआ स्वेटरवा। बैठा मालिक, बैठा, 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 बैठा। अरे, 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 रहरिया में गिरा। कार, हट सारे, भाग चली, घामे में सारे जान ले ली मदद। हटा यार, तुम लोग अपन काम कई के बा, हम वही चलती बैठब। चला काम। और ये के सारे के यहीं रखले रही बेड़वा सारे के। दूसरा यहीं, हट, हम जात हई। सारे जान ले ली हैं। गोकुल। हाँ? मलिकवा के चक्कर में ओकर छोड़ा कुल। हाँ यार, चला, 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 चला। फरसा उरसा उठावा, हिसाब उसाब करा, चला, घरे चला। अरे मालिक, बैठा, बैठा, का मालिक। फिर अकेला के अइला? अरे मालिक, का करी, उ तोहार पिए हो, हमें ना पता। अरे, अरे, करे साले पिए हुआ, सही में पी के अबे लिखा रे। जाए दा, ओके। मालिक छोड़ा, ओके, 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 हाथ बैठावा दे। एके बैठा, पहले कुर्सी हमारी लेके आओ, जाओ। बैठो, बैठो तो। का यार? अरे मालिक, हिसाब उसाब दे करबा। तराजू, पहले सुन ले, एक है सरवा बेवरा यार। का यार, ओके का ले लो बस, ओके साले के कल से ना ऐसा हटा ना सकता। हाँ, चुप रहा यार, हटा दे तो डीएम साहब हमने हटा दी, डीएम साहब अरे मालिक, डीएम साहब से बात बतिवा, डीएम साहब के, डीएम साहब के मौसी उसी कुछ ऐसे रिश्ते उश्ते में लगा सरवा, अच्छा। समझला? ओके हटा दे तो हमार देखा सार बहाना रख नहीं चोरी के इल्जाम दे दा। चोरी के इल्जाम? हाँ, चोरी के इल्जाम दे दा। और चोरी के इल्जाम दे के एक रिटायर करवा दा। बल्कि तू हम्मे रखला। हाँ, एके रखला, बल्कि। अरे यार। अरे हम्मे रखला, हमरे में कौन खराबी, छतवा पकड़े कुछ चुप, अच्छा, कुल मिला तोहने लेबर वाले इतना दिन से तो सुना। वफादार आदमी है, पहले सुना, तोहने अपना मरकट जइबा देखा। अच्छा, ठीक। हमार पहले हिसाब करे इला हमरे लगे, तोहने हिसाब होई कल देखा। ठीक। बजट पास होता उतना हो, जानला? और देखा, पैसा नहीं रही का, दुइ दिन तक काम हम करे के पड़ी। नहीं मालिक, हम तोहार वफादार आदमी है, समझला कि ना? ऐसन कबो दिन। ई यार। मिर्गी ना आवेले। ई सरवा कौनो दिन हमार जान ले चोरी। अरे, चोरी के इल्जाम दे दा एक ऊपर। हाँ? नहीं, चोरी के इल्जाम दे दा। करे है? का है रे? और डीएम सर के रिपोर्ट करवा दा। आज एक सारे संझा खाना पीना। हाँ। अरे मोर भाई, अरे, अरे मोर माँ। अरे यार, उठावा, दांत मार दबा। मारा सारे, पहले दोनों मिला, मारा, मारा यार, दोनों मिला। मार सारे। अरे, ससुर के आज हम मार सारे। अरे, तो, अरे, सारे के यार। मारा। हट, अरे, अरे, देखा का कुर्सी हमें धर दे, तुम्हें मार सारे। ससुर के। मार सारे के। चला घरे, चला, कुल मिला। चला, एक सारे कहीं रहा था। चला, एक सारे कल सस्पेंड कर देंगे। चला, चला यार, कुर्सिया के गोली मारा, चला, चला। चल, धीरे, धीरे। यार, हद कइले। ला दे सारे के, फिर ले जा। चला यार, चला। दांत मार दबा नहीं तो। मालिको, मल्ला से कुल रोज करो, वरना सार। अरे, अरे वाह। अरे वाह। अरे वाह। का करी सरवा, यहूँ काम बंद होइ गया। ए जिगर के चक्कर में अइली, यहूँ फंस गेली, अपना तो वहाँ चली गई ना। अब का करी तब, अब हमें कत्तो ना कत्तो बाहरे जाए के होई, नहीं तो घरे जा तो मेहररुओ गुस्साई, मरबो करी। एक भाई बाटे, ओके पढ़े के कही गेल, पता नहीं का करत होई। थोड़ा बकचोदी करत होई सरवा। अब हम कुछ ना, अब हम घरे ना जाब, अब कतौ पे पैसा वैसा के व्यवस्था करी, अब जाइब हम परदेस निकल जाब, अब इकट्ठे कमाए के आइब, तब जाब घरे अब।